उल्लू। हाँ बाबा। बेटा टिल्लू। हाँ बाबा। आज मैं भारी निद्रा में था ना, हाँ। मुझको सपन में ना भारी विचार आया। क्या विचार आया बाबा? मैंने देखा अपने जो भूतिया जंगल है पीछे ना, कहाँ पर? उसमें नागमणि है। क्या बोलते हो तुम दोनों चेला? चले बाबा हेरे। पहले दृश्य देखने दो। देखो बाबा। देखो बाबा। रुको, पहले हम अपने हाथ से इसको जलाएंगे। जलाओ। ओम तर्रपुक। पहले लाने दो। त्रिशूल खड़ी करो। ओम तर्रपुक। ओम नमः शिवाय। कमंडल लाओ हमारा। ओम नमः पार्वती, ओम क्रीम क्राम छुम। ओम नमः पार्वती, हर हर समस्त। बेटा भभूत लाओ। ओम स्वाहा। ओम नमस्ते भो। ओम काली चामुंडा स्वाहा। बेटा, अब मुझको देखने दो। आम के पेड़ के बगल में महुआ का पेड़ है, उसी के नीचे है बेटा टिल्लू। ठीक है बाबा, कब चले लाने? कोई और ना जानने पाए इन तीनों के बीच में। जो जानेगा, वो सीधा ऊपर जाएगा। ओमकारी, सुनो। हाँ बाबा। अब चलना पड़ेगा हम सब लोगों का। जैसे आपकी आज्ञा बाबा। तैयारी शुरू की जाए। चलो। पहले यहाँ से एक बंधन किया जाए, नहीं तो वहाँ पर चलने पर इच्छाधारी नाग नागिन हमको डस सकते हैं। ठीक है बाबा। इसमें से एक लकड़ी लेनी पड़ेगी। ओम नमः का क्रीम क्राम ओम बुम बम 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 भो स्वाहा। ओम नमः काली भद्राय नमोस्तुते स्वाहा। शक्ति इसमें करने वाला। ओम नमः शिवाय। अरे साला, इच्छाधारी नाग नागिन बहुत ताकतवर हैं, हमको पूरी तैयारी के साथ चलना पड़ेगा। ठीक है बाबा, तो जो पहले रुको। करना है पहले कर लीजिए, उसके बाद ही चलेंगे। उसको लिए चलना पड़ेगा, तभी हम उसको बस में कर पाएंगे। चेला, पकड़ो इसको, चलो। हाँ मेरा बाबा। फालूदा दो। लो फालूदा। अरे सारे कमबख्त, ये तो लठिया है, मेरा फालूदा दो। लो। ओम नमः विद्या भले, ओम नमः सुदे स्वाहा। यहाँ का कार्य अब समाप्त हुआ। ठीक है बाबा। अब मणि के तलाश में चलो, आज मुझे उससे पेलना है। भभूत लो। चेला। हाँ बाबा। भभूत लो, तुम ये लो, चलो। अलख निरंजन। अलख निरंजन। चलो। बेटा उल्लू, आज हम लोगों की कई साल की तपस्या सफल हो जाएगी अगर मणि मिल गई। हाँ बाबा। अलख निरंजन। बेटा उल्लू। हाँ बाबा। मुझे आगमन हो रहा है, किधर है मणि? चलो इधर। अरे यार। ओ, मिल गया। क्या मिल गया गुरुजी, क्या मिल गया? कुछ नहीं, कुछ नहीं मिल गया। क्या मिल गया, बताओ हमको। अरे हमको बता दो भैया, हमको बता दो, क्या मिल गया? अरे क्या बता दें यार? बता दे भैया, क्यों बताओगे ना? अरे कोई जानकारी की बात हो तो हम आपको कैसे भैया, बता दे, हमको बता दे, क्यों बताओगे ना भैया? लेकिन किसी को बताना मत ये जानकारी। बताओगे ना हम। ठीक है। बताओ ना। ये जो ककराहवा जंगल है ना, हाँ, हाँ। ये आपके गाँव में जो जंगल है, अच्छा। हमने गूगल पे सर्च मारा। भट्ठा वाला हुआँ का? हाँ, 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 अच्छा, वही हुआँ तो वाला। है, बहुत बड़ा जंगल है। वहाँ पर एक वो रहता है। का? नाग और नागिन। पहली बार हमको पता चल रहा है। अरे यार, उसके पास है एक इच्छाधारी मड़ी। मड़ी? हाँ, वो मड़ी अगर हम बेच देंगे तो बहुत अमीर हो जाएंगे, हम लोगों के पास बहुत पैसा हो जाएगा। तो किसी को ये बात पता नहीं लगनी चाहिए। तुम्हें तो रास्ता पता होगा। हाँ, हमका रास्ता पता है भैया, चला। चला। चला, दिखाओ, चलो। ये मैं तुम्हें दे रहा हूँ। दे दीजिए। तुम जंगल में कहीं भी रहोगे, तो हम अपने इस कंप्यूटर में तुम्हें ढूंढ लेंगे, ठीक? ठीक, ओके। लो, इसको लगा लो। दे दे बाबा, दे दे। लगा लो। लगा लिया। हाँ। एमा कुछ बोलता नहीं है बाबा। बोलेगा, चलो अभी। अच्छा, ठीक है, चलो, चलो। का कहा थे, एका अबे तक रक्षा करेन, अब ई आज के दिन हमका तोहका रक्षा करे के पड़े, एका बचावे के लिए, बचावे के पड़े। और अघोरी उघोरी एका आज पावे के लिए बहुत कोशिश करिहैं, काहे बिना कि आज पूनम की रात या। आज एका चला कतौ अंते जगह छुपाए दीन जाए, चला वही आमे उमे पेड़े के नीचे कतौ धइ दीन जाए, ओका पावे ना। और नहीं तो अघोरी अगर पाई गएन ना, तो वह एपे अमर पावे के बिना कुछ भी कह सकत हन, कोनो हद पे जा सकत हन। एका आज चली छुपाए दीन जाए। बड़ा ही सुरक्षित जगह है, देखाता है। एका भगवान शंकर जी एका रक्षा करिहैं। ई ठाए धइ देत ही, एका बाद में आवा जाए, देखा जाए, एका लइ न जाए तो हम आज पूनम की रात है, एका बहुत बचाए के रखे के पड़े। आवा चली जाए, आओ। हाँ, अलख निरंजन। रुको चेला। हाँ बाबा। मुझको ऐसे लग रहा है आस ही पास में है, घर लग रहा है। चलो, चलो। चलो बाबा, चलो। तो चेला, मैं 1 मिनट में आ रहा हूँ उधर से। ठीक है बाबा। यार बबवा सब कुल ले ले तो हमसे का ले? का करी जाए फिर बाबा का? बाबा का करे जाए फिर, बाबा का ताए ताए फिर से कही। मार डूबे बाबा का? हाँ। चला फिर आज। आसे पास में हाँ ही है कहूँ। चला ठीक है, फिर बाबा का आज काम तमाम कर दे। ठीक है। ठीक है, चला बाबा खेरे। अरे चेला, तुमने मेरे साथ गद्दारी तुम मेरा कुछ नहीं कर सकते। अब हमारे तू कुछ ना कह सकत है। अब तहार नागमणि हमरे बस में है। तू सारे गद्दारी कइ लइया, चोर। अब बाबा के मार डावा का है, चला का नगिनियो देखात के है, मार डावा जाए। चला फिर, चला। वो काम तमाम चला। कर दीन जाए। चलो बाबा, भाग के लोग तो नाग आ जाएगा, 10 लेकर, चलो। हमरे नगिनिया के मार देहे हैं, अब बिना बदला लेहे हम छोड़ब ना। नागमणि के चक्कर में हमरे नागिन का मार देहे हैं, नाग रानी हमरे मर गई, अब इनका बिना मारे हम छोड़ब ना एको जने का। अरे यार, एम्हर दिखाता है कहूँ आरे बगल। कहाँ बा भैया? बस दिखा रहा है इसमें किसी कहाँ बा? आसपास है। कहाँ बा भैया? अरे, कहाँ बा? इधर से आ रहा है। हिंदा का? भैया टुल्लू। हाँ भैया उल्लू। यहाँ हमका तनी के आस पास दिखात है कुछ, सुंघियावत तनी हाँ, सुंघियावत तो हमहू यही कदी लोकेशन दिखावत है। बाबा इधर। यहीं कहीं से आवाज आ रही थी। कहाँ? अरे, बहुत तेज आ रही है। कहाँ है? मिल गई, मिल गई। अब हम तो मालो माल हो गए। मिल गई, मिल गई। अब हम तो शक्तिशाली हो गए। पूरी धरती पर हम दोनों भाई राज करेंगे अब। पैसा, बहुत बहुत पैसा आ गया हम लोगों के पास। बहुत। बड़ी मिल गई यार। अरे, बाबा टुल्लू। हाँ, मड़ी, मड़ी है लोग लियो। शक्ति कर इनके ऊपर। चलो, बहुत बरसों मिल गए हम। तो मणि मिल गई। हमारे बहुत बरसों से ये इंतजार था। इंतजार था। इसी चक्कर में बाबा को मार डाले हम सब लोग, अपने साथी को। अब चलो, हम दोनों राज करेंगे, राज। चलो अपने घर को। अब इसको हम लोग कब्जे में करना है, कि तो नागराज आएगा, उठा ले जाएगा। हो जाएगी तो कोई नहीं इसे। चलो करो। हमारे कब्जे में हो गई है, होने वाली है। में हो गई है। बाबा, मेरा सर कैसे चकरा रहा है? क्या हुआ बाबा? लगता है आपको टेंशन हो गया है। क्या हुआ बाबा? नहीं हुआ है। क्या हुआ फिर? जय बाबा, जय। जय बाबा, जय बाबा। हमारा फिर सर चक्करिया रहा है। मुझे क्या हुआ बाबा? तुमको क्या हुआ बाबा? को लगता है सांप डस लिया। हमने अपना सारा बदला पूरा कर लिया नागरानी। हम तुमको अगले जन्म में मिलेंगे और नागमणि भोलेनाथ के चरणों में रख देंगे अपना। और मेरा बदला पूरा हुआ, अब सबको खत्म कर दिया। जय भोलेनाथ, जय शिव शंकर।